तो बूढ़ा हमरे एको गति बाकी न लगइहैं। मुला बनवे के परबे करे, अब के बनाई ना बनाई बताओ। अब बड़की जिज्जी का तो देखती हो बहिनी, मुर्गा बनाई देहे हैं तीनों जनी का। अब बहिनी हम काव करी, नहकारी ना सकित बहिनी। अब नहकारी देई तो भद्दरा हमरा उतारी लेइहैं बड़की जिज्जी की ना, का करी बहिनी। अब बहिनी इतना लड्डू सड्डू बनावत बनावत बहिनी हम जान ला कि एकदम थकान के मारा बहिनी चूर होई गएन जान। अब बैठे बैठे बहिनी करिहाँव लागत बा दोना होई गए हमार। अरे ए छोटकी, अरे बनाए भए कि नाय रे? ला बहिनी, नाव लेहन शैतान हाजिर होई गए। बनावत हई अम्मा, बनावत हई। आ देखा इतना कुल्ले तो बनाएन, कितना बनाए डारी हम अकेले जीव। हाँ रे, बनाए तो है बढ़िया लड्डू। कुल के देखा, करियवा तिला का लड्डुआ बनाए डारे है, और उजरके तिला का लड्डू। अब बहिनी, हो देखा, यो का लड्डू बनाए डारे बा। अरे हमार पतोहिया बड़ी न करतबी बाकी, हम तो अन्नासै सोचत रहेन। अरे बहिनी, हम सोचत रहेन कि मोटकी के सजा दे दिए है, तब कैसे कुल लड्डुआ उड्डुआ बने। मुला देखती हो, हमार छोटकी पतोहिया बहिनी कुल बनाए डारिस। बड़ी गुनागर बा बहिनी, बड़ी गुनागर। आ ना बनाई तो का करी बहिनी, अब महतारी बिटिया हमार जीव नोचे लगिहैं, नोचवन डाई दइहैं हमरे चोलवा के। जानो का करी, आपन खोपड़ी फरवाई इनके सबसे बहिनी। आ जानती नहीं हो कितनी शैतानी है महतारी बिटिया सब। और का बहिनी हम खुशी से बनावत हई, लेकिन मुला का करी अब। तीनों पतोहन का तो मुर्गा बनाए घूमती हैं बुढ़ंचा। बहिनी कह दिया अब ना बनाए पाओ तो हमहू को मुर्गा मुर्गी बनाए डरइहैं। हाँ बहिनी, इहो लड्डुया तो सुन्नर निक लागत बा। बहिनी, वहू ओरिया चल के देखी तो, कसस के बनाए बाई। हाँ बहिनी, बढ़िया, देखा गुड़ा उड़ा जराए ना है ना, बढ़िया उटावत बा। अरे बहिनी, इहो लड्डुआ बड़ा सुन्नर बनाए बा, गोल गोल चिक्कन चिक्कन। ये बड़की जिज्जी, बड़की जिज्जी हो, का करती हो? ये भतार काटो पता न कहाँ से फाट परी, आई गई टोनवावे हमारा लड्डू। अब बहिनी, उ मेरा टोनवाए देइहैं लड्डू ढूंढी पेड़ा की, जान ला पेट झरत झरत पुनत्ता ढील हो जाए हमरे घर भरे के। हाँ बहिनी, देह लोटवा, देह खेतवा हो जाए। ए भतार काटो के जवन मेरा टोना लगावत ही है। अच्छा छोटकी, एक काम कर, लई जाए, जल्दी से कुल लड्डू घरे में धै आओ, केहू देखे ना पावे, ढाक तोप के लई जाए बढ़िया। बूढ़ा तुहूँ गजब बतकही करत हो, और इतनी जल्दी कुल लड्डू हम लील लेबे, आय? कहाँ चोरवाई लुकवाई, और लइके भागो तो ना पाओ, और एक दाँव में तो दुइये हाथे तो जाए। अब हनुमान जी तो है ना जाबे कि कुल लादि लेबे कट्ठे मूड़े पे लइ जाके चोरवाई लुकवाए आओ। तोहरा पानी लाग बा मोटकी ओटकी के, वही के देख के तुहूँ बौराई जाती हो धीरे धीरे, हमसे टरा टर जवाब सवाल करती हो तू। जवाब सवाल नाई करत हई अम्मा, मुला तू बतकहिया वैसे करत हो तो का करी? अब इतनी जल्दी हम कहाँ लील लेई पूरा लड्डू? आवत हुए, आवे दिया, जौन होए तौन देखा जाए और का करी। माई नहीं के, जौन मन कहे तौन करा। जब हगहगी पकड़े घर भरे के, तब लइ जाए, लइ जाए, ढोए ढोए दवाई कराओ तू सबके। बतावा बहिनी तोहरे सबही, कहाँ से इतनी जल्दी हम पूरा लड्डू लुकवाए पाउब? आय, ई बहिनी चोरी लुकवा वाला काम तो हुए ना कि चोराई लुकाई के बनावत हई। अब बहिनी अपने घर में परसैधे बनावत हई, तो हमें चोरावे लुकावे के कौन जरूरत बाटे? बोला बहिनी, ये बुढ़िया का काव कही, बड़ा छछंद बहिनी ये परिवार का आवत है का जान ला। बहिनी अपने नैहर हम इतना छछंद नाई देखे रहे, ना हमार माई बहिनी इतना छछंद करे और ना हम जानी। हो अम्मा तू हऊ, हम तो जानी मोटका भौजी होइहैं रसोईवा मा। अरे तहार पतोहिया तो बहिनी बड़ा सैगल का लड्डू बनाए बा, बहुत सैगत का बनाए डारिस बहिनी। हाँ, हाँ, हमार पतोहिया बनाए डारिस। अब चला, टोना टपरा लगावे के जरूरत नाई ना, कौने कार्य आहू ओका बतावा। देखत हऊ बहिनी, ये न बुढ़ंचा के बात कही, वो मेरा बोलत है जैसे पहचानबे नाई करती। आज लड्डू बनवाए हैं पतोहे से ना, तब कैसे बनवाई पहचानिए सबका। अब देखी, मांगी एक आध खाए वाए के मिले, चीखे चाखे का कि नाय। अब मोटका भौजी होती बहिनी, अपने दे देती चीखे का, मुला मोटका भौजी पता नाय ना कहाँ है। अरे आए रहे हैं ना काकी कि हमरे खेतवा में बड़ा सरसई का लमियरा जाम बाटे, तो कहें तोरे केहू छुट्टी होता तो भेज दे तू भौजी वौजी का, और सब लमेरवा उखड़वाई ले आइत, और तोहरा गौरिया भैंसिया का चारा होई जाते, और हमरो हरियारा होई जाते। देखो बहिनी, बड़ी न होशियार बा ई, बड़ी न होशियार बहिनी। और लड्डू दिया के कैसे बात पलट दी, आए रही होइहैं कुछ मंगही न जचही नहीं है, और कहत यही लमेरवा तो आई आए रहे हैं। हाँ ठीक बा, लेकिन अबहीं हमार मोटकी ना आई, ना मोटकी ना दखिनाई ना ललकी कौनो हई ना, कौनो कार्य में लागी हई, कुल मिला भीतर हई। बाद में हमके भेज देबे ओन्ने का, जब कार कई के छुट्टी पइहैं तब। जा अपने घरे। आय बहिनी, अपने घरे तो जाबे करब, का तोहरे घरे बैठा आ हई हम? बतावा ले बहिनी, इहो ना कहती हो कि इतना कुल लड्डू सड्डू बना बाटे, लावा एक ठी चिखाई न देई। देखू बहिनी, आई गई अपने असली रूप में। अब इनके राल टपके लाग भतार काटो के यही लड्डू देख के बहिनी। बोला हम एक ठी दांत के तरे दबावे के ना दियबे। हाँ, अब बहिनी लड्डू सियती में नाय बनता है, जानो। यही हमहू सास पतोह सुबहिये से बहिनी लहा लोट होई गई, भिनौखा से उठी है तब से जान ला खटिया पे पीठ नाय धरे है। और इतना महंगी का बहिनी तिल गए बाजारे से मोला लइके आए 2 किलो। अब बहिनी 8 किलो बहिनी गुड़ लइके आए। अब देखत हियो कितना महंगाई दाबे बाटे, सबके बस के बा बहिनी लड्डू सड्डू बनाओ। तोहार एतना खाए के मन कहत बाटे, तो 1 किलो गुड़ मंगाई लिया, और बहिनी जौन बाटे, 1 पौआ बहिनी तेल मंगाई ला, बनाई डाला लड्डू बड्डू। मरी मरी हमार पतोह बनवत बा, हम चली सबका बटनी बाँटी हियाँ। हाँ, नहीं के बटनी बाँटे बैठी है हम। आ तू अपना दलिद्दरिन हऊ, तोहरी केतना महा दलिद्दरिन किया बाया पूरे टोला भरे मा। अपना सुंघत सुंघत केहू घरे कुछ बनत रहे, पहिले पहुँच जइहैं। और आपन देख ले बहिनी, अपने घरे बनत बा जौने केहू का देखै ना।